बेसनमा के फेंटे रहा हो? अरे कहे रहन ओहिम तनिक चाहे खटाई मिलाई लिहो, चाहे दुई बुन्ना नेबुआ का रस गार दिहो, नाहीं केन कनकनाए सनकनाए। हमारे जिज्जी, ललका जिज्जी से हम कहे रहन दादा कि एक ठो नेबुआ का रस गराई दिहो ओहिम। ऊ कब कहे रहियो हो? देखो जिज्जी, दखिनहा क सुनो, बाप रे बाप। ओ कहे रही, हमरे लोग सुन लेहन, तू नाई सुन पायू। अच्छा, तै सुने रहे मोइली कि तहू नाई सुने रहे रे? सुने का तो हमहू सुने रहन, लेकिन एका नाई जानत रहन कि यही चौरठवा मा नेबुआ गारे क है। अरे दादा, तोहरे लोग ना जान पाओ तो कोनो बात नाई है, ललका के तो बीत बिताई गया हमरे लोग के साथे खुआ। ओ देखो जिज्जी, हम तोसे 5-6 साल का छोट होई। आ दादा, 5-6 साल के छोट से कवन मतलब? ओहमा तनिक खट्टा सट्टा सब गार दिया था चौरठा मा, कि तनिक गरवर ना काटे, कनकना वनकनाए ना गटई और का। जाओ जिज्जी, आज तो साध का सधौरी होई गए। अच्छा नाई बहिनी लोग, तनिक खट्टा सट्टा गार दियो तो जौन गरवर काटे तनिक कुनकुनात सुनकुनात, ठीक है नाई जब गटैया। रहे दियो, अभी दुई चार घान बचा है, भले आई थे एक ठो गार दी थे जिज्जी। तना बेइज्जत करत ही। आ दादा, केहू नाई तुहे बेइज्जत करत है हो, के बेइज्जत करत है? रहे दियो, एक घनवा थरिया में धरे है, एक घनवा करहिया में डारे है। ई दुई घनवा होई जाए, एका बुढ़ियन का दे दिया, खा लिया। केहू जनी देखो कहा ना जायो। और जौने मा नेबुआ गारा रही, ओका हमरे लोग लई लेत जाब। हाँ जिज्जी, सही कहियो। हाँ जिज्जी, भेद फूट जाई। यही में से केहू कहि दी तो हमरे ऊपर लागी। जाओ दादा, आज दखिनहिया क रोलवा तू करत हियो। कहे जिज्जी, खाली दखिनहा बरे दिमाग है, हमरे ना आया है। या मोरी मैया, तो कहाँ जिज्जी तू कहती कि फुहर बउरही आहियो? या छोटकी काकी, हमें ना सुना फुहर उहर कही का। अब लियो। हार नाव नाई ली था कोइली, कहूँ तू ही भर एक ठो फुहर ना हुए संसार में। लई आओ तनिक तनिक गारी उठे कवन। या जिज्जी, अरे एक ठो बात हंसाई गन। कवन बात? अरे जिज्जी, अरे अपने गउँवा भैंसहउ का लड़कवा, अरे जौन बम्बई रहत रहा, या मोरी मैया, अरे जिज्जी 5 बिस्सा जमीन चौराहा खरीद लिहिस, और सुनी था जात है मॉल बनवावे, तरह तरह का दुकान खुली वही मा। हाँ ही, सही सुने है रे ललकनी, फुरई बतिया सही हो रे। या मोरी मैया, झिनकुआ के बप्पा उप्पा के साथे में पढ़त रहे। आ जिज्जी, उहे वाली हाल है, जब बाहरे निकल गए त जानो अपन सेठाई गए, और जे यहीं कुल गाँव पकड़िया बैठा रही त हर बार ऐसे डुडुआए मेहरारू से लड़ाई झगड़ा और काव करिहे, साथे पढ़े रहस का हुआ था। हाँ, सही कहा थी बात बाऊ दखिनहिया। हम तो ये कही थी कि हमरे लोग पठाओ, और बहिनी कहूँ कमाए धमाए दादा सेठ वेठ होई जाए, खेत बारी अपन खरीदे उरीदे न हो लोग। जिज्जी, खेत वेत खरीदे कौनो फायदा आयदा नाई है। जतना उराहा चौराहा पर या जमीन लई लियो, दूना दाम मा बिकात है। और खेती सेती करे मा काम निकरत है, एक सीजन गेहूं काटो, एक सीजन धान है, ओकरे बाद आधा भर्ती वहीं लाग जात है। कौनो साल बाढ़ लई लेत है तो कौनो साल सूखा पड़ जात है हमारे जिज्जी। बड़की माई, मझिलकी काकी सही बात कहा थी। खेतो तो खरीदे मा उतना फायदा नाई है जितना उराहा चौराहा पर या जमीन लई लियो। हम तो यह कही था बड़की माई कि घर में जितना मर्द हैं अपने, झारा सबका भेज दियो अम्बई, बम्बई, दिल्ली, सिल्ली। सही बात कहा थी जिज्जी मोइली। अरे सभई मिली मिली और आपन रुपया पैसा गाँव में भेजे, बुढ़ऊ इकट्ठा कई के धरे, ओकरे बाद यक्के लागे, यक्के में कहूँ ढेर के जमीन लइके और कहूँ दर दुकाने नहु लोग खोलवाई दिया। अब तो कही झिनकुआ के बप्पा से, सही तोहरे कहत हो, ऐसा खाए खाए और मटुरइहा यहर वहर। हाँ रे बड़की माई, पलनवा ते बना, ओकरे बाद हम वो न भेज देबा, बस से कह देब जाओ कहूँ बाहरे कमाओ धमाओ। घर के मनइन के साथे जइहे तो तनिका नीक से कमइहे धमइहे, और कहूँ कबो अगर एको साल अकेला चला जइहे ना बड़की माई, तो जनते है आरू दारू पीहे, लवंडी सवंडी निहरिहे सहियरा मा। अरे दादा, जब घरा मा नाई केहू दारू सारू पियत है तो उहे कहाँ से पी? दारू वारू नाई पी, लेकिन ई है कि हाँ, अपने घरा के मनइयन मा रहिए तो तनिका ठौरी कमइहे धमइहे। यह जिज्जी, कब से चुल्हिया तरा बरत है, लकड़िया घनवा उलट दियो। हाँ हो जिज्जी, बतिया बाती मा भुलाई गयो। अब बूढ़ा खइहे नाई, देख लिहे रंग रूप कहिए एका जारे हियो। बस वो कनकनौल का हमर ही लोग के हिस्सा मा आई। दखिनहिया के बड़ा दिमाग है, कहा थी जारा जूरा रही तो बूढ़ा उढ़ा रंग रूप देख के नाई खइहे। अच्छा रुक जा, उल्टी था और उलटी का और झिनकुआ के बप्पा का हेरी कहाँ बाटे और बातचीत कइके दादा भेजी जाए, कमाई से नाई काम चली। अभी तनिक जवान जुहान है, जाए कुछ करें। हम तो कहे थे जीजी सीधे सऊदिया भेजो, अक्कल आगे सेठाई जाए, ओकरे बाद आवे घरे रहे, फिर नाई कहूँ भेजा जाई। मोहानियो, पहले में मोहाई जाबू तो कतई नाई कहूँ रह पइहे मर्दवे। आ जीजी जाए हमरे, हम तो तनिको नाई वन्हे मोहाब, मोहाब तो कहो। आ जीजी, जब केहू नाहीं अपने मर्द के मुहाई तो हमहू नाहीं मुहाब, चाहे देख लिहो, कबो कहब तो हमहू कहब। और बड़की माई, हम तो और नाहीं मुहाब, हमहू कबो कहब तो कहब। हमहू अपने करेजा पर पाथर धरे रहा बड़की माई, लेकिन कबो नाहीं कहब, कहब तो कहब। चलो बाऊ ठीक है, तो जब सभई जनी अपने अपने करेजा पाथर धरे रहबू तो दादा हमहू धरे रहब। हमार मरद तो और हमसे दिन रात लड़ाला, उल्टे बोलाला। जाए दादा, हमहू नाहीं मुहाब। जानत है सुखुआ, कानी काहे मोटकी आज बड़े भिनहवा समय भिड़ाए दिहे बा खाद बहाव खेते में। तब बाऊ आज बच के रहो भौजी से, उनका मूड खराब होई तब तुहें बड़े भिनही काम पर लगाए दिहे ही। अरे बड़के बप्पा, हमरे मुइलू हमसे कहती कि खतरनाक कानी कहाँ का को काम धाम ना करे कहो। बताओ मने क्यों मर्द खतरनाक कहत है? कानी कहे बड़के बप्पा, हमरे कोइली तो मने सीधा दहिजुर पूत कहाई लिकाओ कहे के बाय, आवाज पाँच छह दाई भिनवस कहे भाई। अरे बाऊ, एक जनी अगर कुछ कहाई ली तो सभे लपटिया लपटिया कहे लागे ली घर मा। काऊ बताई तोहरे लोग से, जियब भइल बा भारू, बाहर निकली त पुलिस मारे, घर मा मेहरारू, अरे घर मा मेहरारू। कहिया मारेन तुहा हो? अरे बाप भैया, कौन गाना गाय दिहो भौजी, आई गई, हम नाई जानित बाऊ। कोहो सुखिया भैया, खूब मौज लाए गाना सुनत हवन से, उल्टा सीधा। अरे भौजी, हम नाई सुनत उनत रहन, वो अपने गायक सुनावे लागे है, चाहे पूछ लो है नरदा हिच्चिर काहे बैठा हैं। अरे मनिया मोटकी बताओ, गाना बना है, गावे करती तो नाई गाइब रे। नहीं, यह गाना नाई गावे खाए। झट से तैयारी बनाओ, निकर दियो बम्बई। नीक कहू जीजी, हो देखो हमरे दुल्हा 12 मास बम्बई मा रहत हैं और कितना काम कर डारे घर मा। ये बाऊ दखिनही क जेठनिया और खतरनाक ही हो। ए हे बड़े जने बहिर नाई है, कहत हो दखिनही क जेठनिया और खतरनाक ही। मने कोनो बेजा कही था? बड़े जने कहूँ हमरे मन नहीं देखे है। का मने बड़े जने ठेका लिहा है तोहरे लोग के मर्दन का कि देखी के कहाँ जात है के कहाँ नहीं? यहाँ अपने आफत का मारा बाटी चली तोहरे लोग के मर्द के राह देखी कहाँ गए कहाँ नहीं। जीजी, बहुत बिगड़ा था बड़े जने हो। अरे बिगड़िया काहे नहीं? कह दिहन जा दिल्ली बम्बई कमा। अच्छा अच्छी माछा है और का। ओहो भौजी, ऐसा अचानक काहे भैया जाए लागू कमाए का नहीं रहू भैया? काहे खाली वो नहीं का? तोहरो मेहरारू कहत ही अब की तुहू के नाई रुके खा गाँव मा। हे जौन नरदाहे चिरका है बैठा है जवानी लाला। एनहु दोनों जने नाई गए तब की देखियो पहली मेरी कौन दशा करी है इनका। ये बड़की माई तब समझ गए काहे बिगड़ी रही बड़े भिनहवा हमरे ऊपर। यह कुल मानो बतिये रहा सलाह किहू है सब है। तब्बे तो कोइलू बिगड़ी रही हमरे ऊपर बड़की माई आज। अबे हमा बिगड़े बिगड़ावक कौन बात है? देहिम जांगर है, जाए के बहरे कमाए धमाए चाहे जौने से मेहरारून के कुल शौक मर्दे पूरा कई दिए। घर मा पाव परटी बढ़ जाई कमाए धमाए से। अरे, एतना कमाई ले कि एक ठो लुगरी हमरे आटे लागे, एक साड़ी मा रही थे, और का एक कमाई है, पाव परटी बनाई है। ई बताओ, कमा कमा प्रॉपर्टिया बढ़ाई देबे, तो वही सबवा से रह पैबू? मने बड़ मनई लागे लगबू का देखे मा? जैसे ही मोटको तैसे रहबू, चाहे 50,000 का साड़ी तुहा पहनाई दी। अरे चला, तोहरे काहे नाई नीक लागत? अगर कहियो जो एक ठो साड़ी पहन के वीडियो में आ जाई तो तुरंत हमार भैया लोग, बहनी लोग कहे लागल कि जिज्जी आज क्यूट लग रही हो, वेरी नाइस फंड। हाँ, ऐसे कुल अंग्रेजी में लिखा ना सब है जनी। वाह रे मोटकी। खाद बहाए खाओ और घरे सोहिना बनाए है। चिलका वका चटनी लेके चाहे सिरका लेके जैसा मन कहे तैसा खाई लियो। ओकरे बाद अपने कपड़ा उपड़ा परिया सकई लियो अपने हाथे बाऊ, तैयारी बनाई लियो, चला जाओ। यहाँ देखत हो जे तोहरे साथे पढ़े लिखे रहे तो जमीन लिखावे लायक होई गए, मोबाइल खोले यहाँ दुकान खोला लायक होई गए। ए सुखुआ, अब कुल माजरा समझ में आइ गे रे। अरे ई कुल हो मेहरारू, तीसरा व्यक्ति अगर गाँव में आगे बढ़ि गए तो वैसे जरैनी। है वाला ना, यह कुल बहाना बनैबे करबो। ये बड़के पप्पा, ऐसन कुछ करो ना कि चलो अब की कमाए धमाए के इनके लोग का दिखाई दो। हाँ बड़के पप्पा, सही बात कहा था चिरकावा। हमार ब्याह तो जब से भा है तब से कोयली के ताना सुन सुन हमार कान फाटि जात है। सरऊ तोहरे कनवे ना है काव फाट जाई। और रही बात अब की हमरो बात लाग गए, चलो कमाई अइबे नाई करा जाई हमरे लोग। आइ गएन तो असिल निरहू हमार नाव नाई। ए, का होई रे, कहा त चला जा तो अब की आइब नाई। अरे जीजी, कहाई दियो, जौन कहाँ जानियो, जाए दियो। मने देखते नाई हमरे दुल्हा के चलती दिल्ली बम्बई वा रहत है, हरदम हमरे हाथे में पैसा रहत है, रहत है कि नाई रहत है? तब और का, तोर बतिया सही है, पैसा तो तोरे हाथे में हरदम रहता है, हरदम 100-200 तोरे ब्लाउज में रहता है। हाँ तो जीजी जान लो, ऐसे तोहरे ब्लाउज में 100-200 हरदम रही, और नाहीं तो ऐसे तरसबू। हम तो बहू भेजब चाहे जवन हो अपने मर्द के। हमरे ब्लाउज में 100-200 रोज चाही। आओ चली ना, आओ चली, भाग चला जाए। इतना कहि दिया है बहुत है। अब तनी भर राय सलाह है, लोग का आपस में लइ लेवे दियो। राय सलाह देवे तो मौका देब तो जल्दी भाग जाइए, नहीं तो अब बात फिरन जाए, कहीं जाबन कर मोटकी। चलो जीजी, तहार मर्द हो, तू हाल जानो। हाँ, तो उनका हाल हम जानी था, वैसे बीच में झगड़ा कर लिया, ओकरे बाद कहिए नाई जब मोटकी काव कर लेवे। सही कहो जीजी, भाग चलो। हाँ, चल। मोटकी आए रही फौज फक्कड़ लेके दिल्ली मुंबई भेजा हमें। ढेर बात बढ़ो ही नहीं है, कहो भैया लोग बहनी लोग कि जने जाए तो कम से कम। चल रे हाली तो ना। निरहू भैया, निकर देव बाऊ, अब की निकरे हैं गुनहाय, एक दाई निकरी का है, और इनके लोग का सही दिखाई दो तू कि मर्द केहू से कम नाई होता, मेहरारू का बात कौन मेर लागत है, देखो, झेल ली हैं अपने रो रो बोलाई हैं सब जनी। अरे सार चापलूसऊ सुखे, तू तो मुँह बंद राखे हो आपन। भौजाई खड़ी रही तब हिम्मत नाई रहा कि उनके मुँह पर कुछ कह दियो तू। चली गई तो बड़ी बात तोहरे आवेला। जाए का तो हम जाबे करब मर्दे, जाब हम मोटकी का देखाइब कि देखो आए नाई 10 साल। अब की बात करिए रे लाग है। बप्पा, हम तो यही लागे तैयार है, जो तू आज चल चलो तो हम भाग लेब, ऐसा जैसा है तैसा है। हम तो हाफ चड्ढ में भाग जाब, लेकिन रहब ना अब की हमहू। देखाई देब मुइली का कि देखो, हमहू कमाए वाला है, हरदम ताना मारे ली कि हमार बाप निकम्मा दमाद हेरे रहे। अब देखिहैं भाई। हाँ तो सरऊ लोग चले आओ, और मेहरारून का फोन फान उठायो भर ना, चाहे केतनो लगइहैं, लगवइहैं गाँव भर से। अब की रोवाई लिया जाए इनके लोग का, और देखाई दिया जाए जितना हमरे लोग का जानत ही कि इनके लोग निकम्मा हो, उतना देखाई दिया जाए कि देखो कौन मेर मर्द टिकाला दिल्ली बम्बई। चलो भैया, हमहू भाग चलब, हमरे एक जनी कबो कबो सुनावे लागेली, हमहू नाय बर्दाश्त है अब। हाँ तो चलो चली, खाद वाद ऐसा परा रही, अपन यहाँ बोइहाँ बइहाँ मोटका। आओ चली, कपड़ा लत्ता हेरा जाए, जुहावा जाए कुल सामान। चलो भैया उठो।